दिल्ली से मेहरर्रा लइके आए यहाँ शहरी। ये निपोरा लइके चली यहाँ बजवा। जा। अपने ही चीज को बोलवा सकते हैं, हमरे बस का नाहीं, हट। चलिए है बल्कि वहाँ डीजे बजवावे चली, चाहे जैसे करा, हमरे बस का नाहीं, मार दिमाग धरला के बाद। अच्छा, तोहार दुलहिन ना होई? कबे? हमार दुलहिन के हमार पतोह हो बे। अरे पतोह के दुलहिन नाहीं कहते हैं। हाँ, वो कहा थी तब दुलहिन शायद। क्या बताऊं, कल मेरा बर्थडे है, कैसे होगा सब इंतजाम? और वहाँ क्या बोल रहा था, बोला कि मेरे पास ये है, वो है, क्या कहते हैं, ऐसा करेंगे, वैसा करेंगे, और यहाँ पे गरीब खाने में लाके मुझे यहाँ खड़ा कर दिया है शादी करके। मैं पागल हो जाऊंगी यहाँ रहूंगी तो। और वो दिन भर घूमता रहता है, जिससे उसको कोई फिक्र ही नहीं रहती मेरी। कल मेरा बर्थडे भी है, कैसे मैं पार्टी करूंगी? और वहाँ से इतना धूमधाम से मनाया जाता था मेरा बर्थडे। अरे बाप रे, ये धूप, दिमाग खराब होइ गवा। हे भगवान, अरे बाप रे। दुई बेटवा है भैया, एक ही तो क्रिकेट में मस्त रहा था, ओसे तो कौनो मतलब ही ना बा घरे दुआरे से, आ एक ही हमरे नौहर के बड़का बेटवा चुलबुलवा, ए गए दिल्ली, दिल्ली से मेहरर्रा लइके आए यहाँ शहरी, पता नाहीं का ऐसा करेंगी, वैसा करेंगी, बाबूजी खाएंगी, बाबूजी पिएंगी, पता नाहीं कि गिड़ी तिगड़ी छाटत रहत है, हमरे तो पल्ले नाहीं परत भैया, हम का जानी करेंगी, वरेंगी, पता नहीं क्या करत रहत है, हमरे समझ में नाहीं आवत। हालत खराब होइ गई, लड़का बच्चा से तो हम हैरान हो चुका है। हे भगवान। बाबूजी, आप कहाँ घूमते रहते हैं? अरे का बोलत है भैया, तोर त ये एगड़िंग तिगड़िंग हमरे समझे में नहीं आवत भैया, का बोलत है? मैं कह रही हूँ, आप कहाँ घूमते रहते हैं दिन भर? अच्छा, कहाँ गए रहे? हाँ। अरे खेतवा में का तोहार दादा गए रहेन कि तोहार माई आई रहेन करे कमवा, हम खेते गए रहे। मुझे कुछ समझ नहीं आ रहा है बाबूजी, आज पता है क्या है मेरा? का हुआ? आज मेरा बर्थडे है। बर्थडे? हाँ। ये बर्थडे का हुआ रे? जन्मदिन जिसे कहते हैं। जन्मदिन? हाँ। हमका नहीं पता है जन्मदिन का चीज होता, हमको कुछ नहीं पता है ये सब। बर्थडे, बर्थडे चली है। आपको कैसे पता रहेगा? आप तो जाहिल गंवार यहाँ के रहने वाले गाँव के हैं ना। जाहिल? जाहिल का कहा रे? हम करे हम तो जाहिल का हुआ, जाहिल माहिल रे? ये भगवान, पता नहीं किस घर में हम आ गए यहाँ पे। मेरा तो दिमाग खराब रहा एकदम। ए बुढ़ऊ, आपको पता नहीं जन्मदिन क्या होता है? अरे तो बताबू तब तो जानब का होत है। जिस दिन इंसान पैदा होता है उसको जन्मदिन कहते हैं। अच्छा तो जौनी दिन तो पैदा होई वही तो जन्म होई गवा, तो अब का जन्म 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 लगाए यहाँ पे, हैं? सुनिए आप। हाँ बताओ। कल मेरा जन्मदिन है। हाँ। कल मेरा जन्मदिन है, हाँ? बताओ। और वहाँ उसमें खर्चा लगता है। खर्चा? यानी कि पैसा लगता है। अरे भगवान, करे पैसा का होई रे? वो पैसा के तो कौ कौन कमावत है? सुनिए। हाँ। 5 किलो का केक चाहिए और ये छप्पर जो है ना, पूरा चांदी से भरा रहना चाहिए, ये दिखना नहीं चाहिए, ठीक है ना? ए सुना, लबर लबर जिन करा, समझो कि नहीं? हमार जवन बा तवन सही सलामत बा, इही में हमरे बुढ़िया का गुजारा हो जाए, हमार गुजारा, तोहरा गुजारा ही हो जाए, ई हमार ना उजरी पुजरी, समझू? आपको पता है? हाँ। हम ऐसे घर में नहीं रहते थे, ठीक है ना? तब का चली आऊ ही यहाँ लबर लबर कई के, नाही रह गल तक हमारे चली आऊ। आपका बेटा लाया है मुझे, मैं नहीं आई हूँ, ठीक है? तब बेटा उन्हें के जाए कहा ना, हमसे का कहा दिया? और डीजे भी आना चाहिए मेरे बर्थडे में, समझे कि नहीं आप? डीजे? और क्या? डीजे उजे हमरे बस का ना आए। इतना ही नहीं, और सुनिए। बताओ। वो बिस्किट आता है ना, अच्छे कंपनी वाला बिस्किट चाहिए मुझे, और जो खट्टी और मीठी लगती है ना नमकीन, वो चाहिए। सुन हमार बात पहले, ज्यादा मेरे मायके वाले आ रहे हैं, उनको अच्छे से खिलाना है, पिलाना है, अच्छे से, ठीक है, रखना है। हमसे ज्यादा निकुरा जिन सिकोरा, समझो कि नहीं? जेकरे नीचे आई है, वही चुलबुलवा ससुर से जाए के सब कहो। हमरे बस का ना आए, हम ना करब ओरब, समझे? बलिया चलिया, हे दे लिया दे बाबू, नमकीन लिया दे, केक लिया दे 5 किलो, डीजे बजवाए दे। डीजे फीजे हमरे बस का ना आए, डीजे निपोरा लिया के बजवाई, वही चुलबुलवा से जाए का, डीजे लिया आवे, 5 किलो बिस्कुट लिया आवे, तोहरे मइके वाले ससुर का भूखा ही आएगा, यहाँ आके पेड़ा बरे आई। हमरे बस का ना आए, जेकरे नीचे आई है ना, वही से जाए के चुलबुलवा से फरमाए के पेला। हमरे बस का ना आए, जा। डीजे निपोरा लेके चली आए, बजवा। जा। अपन ही चुलबुलवा से जाए के जेकरे नीचे आई है, जेकर सुहागिन बन के जेकर आई है, वही से जा करावा। हमरे बस का ना आए, हट। चलिए है बल्कि वहाँ डीजे बजवावा चलिए। ये भगवान, पता नहीं किधर हम आ गए, किस घर में आ गए हैं। यहाँ तो लगता है मेरा जन्मदिन मानेगा नहीं। सबसे ज्यादा जन्मदिन छोड़ो, इस बुढ़े से ना मेरा दिमाग खराब हो गया, मेरा एकदम मन भर गया। मन तो कहता है गला दाब के इसे मार डालूं तुरंत। अरे बाप रे, दिमाग खराब। कहे पता नहीं कहाँ से चली आई बाटे। हाँ बाबू। का बे? का बात बा? कहाँ घूमत हा? कहाँ घूमत हा तू? हैं? कहाँ घूमत हा तैं? तनी से टाइम पास करत रही बैठ के, और का, मोबाइल तनी टाइम पास कर, जौन है, टाइम पास करे। का यहाँ बरबरात जाता हो? अबे बरबरात यही कि उ जवन चुलबुलवा लिया बे मेहररुआ, कहत बे, बे जन्मदिन का होत बे, जन्मदिन मनावे कहत बे, जन्मदिन का होत बे? जन्मदिन तो हम देखे तो नाहीं मुला बाबू, सुने ही। अच्छा सुने ना, बताओ का सुने हा? अरे जौनी दिन कहा दिन पैदा होती ना, जब एक साल बीत जावत है, उ जब दिन आ जात ना, वही कहा दिन मनावा जात बर्थडे। बर्थडे, बर्थडे मनावे चला है, ये सुने। हम तो इतनी उमर बीत के हमरे बब्बो को बहु नहीं बताए रहे कि जन्मदिन का होत है, बर्थडे का होत है। तोहार माई बाबू जानता ही ना रहे का होत बर्थडे, तो का तोहका बतावई? हाँ, इहो बात सही कहे तई बे। का बताई? अब तू काहे बिगड़ा जाता है? अरे बिगड़ा जात है यह बरे कि जवन चुलबुलवा मेहररुआ लिया आइबे ना, उ कहत बे हमार बर्थडे मनावा। तो का भा बर्थडे जब कहत गए तो कराओ का ना? अरे मारब ऐसे कनवा उनवा उचर जाई तोहार। ई एक ही छपड़ैला जवन ससुर हम बनवाई दे, एको अपने कमाई से बनवाई पाया है को जने? एका घर दुआर बनाई कि तोहार शादी बियाह करी कि एका जवन आए चली अड्डे बड्डे मनाई ससुरा रे? पैसा कौड़ी एको रुपया बा? हियाँ नून रोटी खाए के जुगाड़ कन जाता है। जब कहत गया है तो मनवाई दे, का करे का है बर्थडे? पैसवा धरे आ, तू मनवाई दे। पैसा वैसा हमरे लगे ना आवे, एको रुपया ना हम मनाउब। तब हम का करी, तू जाना, भैया जाने, हम का जानी? जा वही, वही करे जवन लियाए बे ससुर, वही हमरे बस का ना आवे। जा फिर। नहीं का, एकदम से दिमाग खराब कर दे हैं ससुर, हरे जवन आए, एकदम से हमार लड़का जाए यहाँ ससुर, तई तरह के दिमाग खराब कर जाए यहाँ। का बाबू? कहाँ रहे बेटा? अरे बाप रे बाप। ई बतावा। हाँ। का ऐसी बात रहा बाबू, जवन मार चिल्ला के धर देत है? चिल्लाई नहीं तो का करी बे? अरे कौनो बात सही से बताए तो धीरे धीरे हो, मार चिल्ला के धर देत। दिमाग खराब कर दे तोर मेहरारू। केथा दिमाग खराब कर देबा? बे अड्डे बड्डे का बे, अड्डे बड्डे मनावे कहत बहू। अरे बाप रे बाप, तू हमसे बात बतावत है कि पूरे गाँव सुनावत है? गाँव? अब बस चुलबुल बेटवा शांत ही रहा। का कहा है तुमसे? हमसे कहा है हमार बर्थडे मनावा, हमरे नैहरे से सब ई 5 किलो केक लियावा, चाननी से पूरा ई घरा पर ढाक दे, ना हमार बेइज्जती होई। ई बतावा, दुई रोटी खाए के कैसे जुगाड़ करा जाता है, ओकर बर्थडे मनाई चली? पैसा का अड्डे बड्डे का होत रे? बाबू, जौने दिन पैदा होत हिन ना, हाँ। वही के जन्मदिन कहत हिन। ते आज पैदा भई का हू? अरे आज पैदा ना भई, जन्मदिन हर साल मनावा जात है। अच्छा। और ओकर जब मनाए हो वही तो मनावे क्या है? अब कही देस तो काहे इतना चिल्लात हमार? ते हे बेटवा, हमार बतिया तनी ध्यान से सुन। का? तोहार दुल्हन है भैया, आज चाहे मड्डे मनावा, चाहे अड्डे मनावा, हमरे बस का ना है भैया, तू चाहे जैसे करा, हमरे बस का ना है, हमार दिमाग झल्ला के बात। अच्छा, तोहार दुल्हन ना होय? हमार दुल्हन लगे हमार पतोह हो बे। अरे पतोह दुल्हन नाहीं कहते हैं। हाँ हो, कहा थी तब दुल्हन साहब। हाँ, हाँ, अच्छा, चल, ठीक है। तो बे, हमरे लगे तो ना है पैसा कौड़ी बा। तोहरा लगे पैसा कौड़ी ना है। हाँ। का इतना जिंदगी भर कमाने है तू? अरे तो जिंदगी भर कमाने ससुर तोहका पढ़ाए, ओका पढ़ाए, तो का कहा थे नी, एक घर बनवाए दीन, एक कमरा और का दे ससुर, अरे तो ओ, पूरी जिंदगी कमाना तो एक कमरा घर एक माटी के बनवाया है। और ओकरे बाद जौन है, तोहार माई बाबू का करेन जिंदगी भर? कमानेन है, और दारू चापेन है, मुर्गा खाएन है, और कुछ करे धरे नहीं। तो पैसा का घंटा रही? ते और का कर? हमरे सबके जमाना में 8 रुपया, 1 रुपया, चवन्नी, अठन्नी चलत रही। तो दिन भर गाड़ी पटकी, फरुहा चलाई, ऐसे, ऐसे खोदी, मूड़े पे माटी ढोई, तो मिलत रहा 1.5 रुपया। ए बाबू, चिल्ला जिन, अब मेहरारू जौन हमार कहत है, बर्थडे ओकर जन्मदिन मनावे के है, ठीक है ना? तो जब हे मनाओ, हमरे बस का ना आवे, हम ना मनावे। पैसा वैसा के व्यवस्था करे। पैसा वैसा फिर भाई मारब कनवा लाल हो जाए, समझे कि नहीं? पैसा वैसा अपन जा ढूंढ के लियावा, चाहे जहाँ बैंक वैंक में धरे अपन करा, हमरे बस का ना सुनो पहले। हाँ। ओकर जौन है नैहर जानता है ना, परदेश में है, हाँ, शहर में ना। हाँ। हुआं से ही जौन है लोग देखिए तो का कहीं अगर ना मनाउब ते। तो हम का करी बे? हमरे बस का नाही बा। जा, जा, हम कहूँ से जुगाड़ कर ले अपन कर। तोरे बस का नाही है? नाही। तो जवन कुछ होए हम थोड़ मार दे देब, हमरे बस के तना ना बे, में तना। उ कहा रहे पूरा घर चाननी से मुँह नहीं दे। हमरे लगे तो पैसा ना आई बे। जब तोरे लगे पैसा ना आई बे, तो ओका समझाओ कि भैया ना होई पाई। चलो फिर घरे चलो। चलो, चलो। हे भगवान, मैं अपनी मायके वालों को क्या बताऊंगी कि वहाँ कैसे लोग हैं, कैसे नहीं हैं, वो आके क्या देखेंगे। कल मेरा बर्थडे, वो भी नहीं मना रहे हैं कोई, और बुड्ढा जो है साला, वो तो चिल्ला रहा है मेरे ऊपर, पता नहीं क्यों। का हो? केस कोप भवन में बैठी है? आपको पता नहीं है क्या? का चीज पता नहीं? कल मेरा बर्थडे है। का करी बताओ, बर्थडे है तो? हर साल मेरे मायके में मेरा बर्थडे मनाया जाता है, मुझे इस बार भी मनाना है मेरा बर्थडे। ए देखा ना हो, बर्थडे मनावे बरे मना नाहीं करत ही। तोहार बर्थडे ना एकदम धूमधाम से मनाइत हम, कौनो चीज के कमी नहीं करीत। लेकिन जानत हा का है, तनी सी दिक्कत है। मुझे कुछ नहीं सुनना है, मुझे अपने बर्थडे मनाना है तो मनाना है बस इसी बार। ए देखा ना हो, कितना तोका हम मानी थी ने, हम तोका बहुत मानी थी। मेरा बर्थडे मनाओगे तब मैं जान जाऊंगी मुझे मानते हो आप, बस। खाना जरूरी है कि बर्थडे जरूरी है? नहीं, पहले बर्थडे मेरा मना जाए तब खाना बनाएंगे हम, नहीं तो नहीं बनाएंगे, कुछ नहीं करेंगे। तेरी बर्थडे की, सुना पहले हो, देखा ना हो, अबहीं का है ना कि पैसा कौड़ी जानत हा, हुआँ शादी ब्याह में पैसा खर्चा होइ गया। मुझे कुछ नहीं सुनना, मुझे मेरा बर्थडे मनाना है तो मनाना है बस। मेरे मायके वाले आ रहे हैं, वो क्या खाएंगे और हम क्या खाएंगे, जो लोग यहाँ पे रहेंगे वो लोग क्या खाएंगे? अरे, तोरे मायके वाले वही केकवे खाए के रहत हैं का? हाँ? वही नहीं, बिस्किट भी मंगाना है और नमकीन भी और सारी चीज मंगाना है, समझे कि नहीं? सुना ए, पैसा नाहीं है, परेशान जिन करा। तोका ना, अगले साल तोहार बर्थडे हम मनाउब ना, खूब धूमधाम से मनाउब। मुझे इसी बार मनाना है, मैं बोल रही हूँ ना एक बार। ए सुना ना हो, ए हमार करेजा, देखा पहले हमार ना, तोका हम बहुत मानी थी, तोका देखा खाना पीना में कमी नाहीं करी ना, चाहे हम खाई चाहे ना खाई, लेकिन तोका जरूर पूरा करी थी। काल जौन बा ना, काल रे हम तो भूलिन गए, एक चीज हम भूल गए। देखा, कल एक शादी, बहुत इमरजेंसी शादी है, हमरे नाना के बिटिया के बेटवा के शादी है। ये तो आप हो ना? हाँ, हम ही। यानी कि आप दूसरी शादी करने वाले हैं? नहीं, हम ना, हमरे भाई के, मतलब वो चाचा के लड़के के। शादी उतना इम्पोर्टेंट नहीं है जितना मेरा बर्थडे है, समझे कि नहीं? शादी बहुत जरूरत है, शादी हमारो तोहार जरूरी रही जब भई है, समझा? सुना पहले, सारी बात खतम कइ दा। बर्थडे तोहार हम अगले साल मनाउब और डबल बर्थडे मनाउब, इहू साल के उहू साल के। आ कहबू, नहीं, मुझे कुछ नहीं सुनना। कहबू तो एक साल और आगे को मनाई देबे कइ दा। नहीं, मुझे कल ही बर्थडे मेरा मनाना है बस। अरे, मनबे कि नहीं सीधे से? जब नहीं मानूंगी मैं। जब पैसा कौड़ी नहीं है, तो कहाँ से ले आई? ये खून बेच के ले आई का? आप क्या बोल के लाए थे मुझे यहाँ पे कि मेरे पास ये है, वो है, बंगला है, क्या है? इस छप्पर में रहने वाली हूँ मैं? नहीं रहूंगी। अरे तो का हुआ जौन है, तोका बर्थडे मनावे बरे लिया यही है, हाँ? कि हियाँ लिया यही जब लाए हो तो मनाना पड़ेगा, क्योंकि मेरे मायके में मेरा बर्थडे मनाया जाता था। ए, शादी करे कि ना? जब शादी करे तो हमसे नहीं कहे कि हम बर्थडे हमार मनाए ले चले, हम ये लिया है परिवार बसवावे बरे, ठीक है? अपने माई बाप का और भाई के सेवा करे बरे लिया ही और अपन सेवा करावे बरे, ठीक है? और साथ में तोहरो सेवा हो। हम जाते ही, अब बाबू से कुछ कहूँ ना, बाबू हमारे बिगड़ गए रहन बर्थडे उड्डे के लेके। बाबू से कुछ कहूँ ना, हम जाते ही जौन है, अब तोहार अगले साल बर्थडे मनाउब, खूब धूमधाम से मनाउब। नहीं, मुझे मनाना है बर्थडे मेरा इसी बार बस। ए, ज्यादा चिल्ला जिन, समझू? हम जाते ही। मनाना है। बैठा घर में, कहाँ ये चली जाती है? ए, जा रहे हो क्या बर्थडे का सामान लेने मेरा? अरे हम बतावत है कि बर्थडे अब की बार ना मनाउब, अगले तो मनाउब मौसी, काहे परेशान करे यहाँ? ये सुनिए, जा रहे हो केक लेने क्या आप? अरे बाप रे, दिमाग तोर खराब है का हमार? हाँ, हम तोका बतावत है ना, पैसा नहीं है ना, पैसा नहीं है हमार दुल्हन। आज रहे दा, अगले दाएं बर्थडे मनाउब तोहार, खूब बढ़िया से जन्मदिन मरमदिन मनाउब, ठीक है? बोल रहे हो जाके बर्थडे का सामान लाओ मेरा। अरे हरामजादी, बर्थडे का सामान ले रे, हाँ? अरे बर्थडे सामान ले रे, हाँ? अरे बर्थडे मनाओ, भगवान, भाई है, बचाओ, भाई। बर्थडे मनाओ, भाई है, बचाओ मुझे। मनाओ बर्थडे, हाँ? तेरी बर्थडे की। भाई है। बर्थडे मनाओ, भाई है, बचाओ। बर्थडे मनाओ, हाँ? बर्थडे मनाओ, हाँ? अरे का बात है? ए, काहे मारत है? अरे, अरे, काहे मारत है? ए, ए, बर्थडे मनाओ, काहे बे? काहे मारत है? चुप रहा बाबू। हैं? एकदम दिमाग पाका कर लिया जब से आई है हम, जब से तू हमका मिले रास्ता में। हाँ, हाँ। घरे आए ना? हाँ। जब से आई तब से हमार बर्थडे है ध्यान, हमार बर्थडे मनावा, हमार डीजे कइले। बाबूजी, कल मेरा बर्थडे है। अरे बिटिया, काहे अड्डे बर्थडे के चक्कर में पड़ी यहाँ तू? मनाओगे बर्थडे? हाँ, मुझे मनाना है। अरे, रहे दे ससुरवा, रहे दे, रहे दे ससुरवा, काहे मारत है रे? बर्थडे भौजी, बर्थडे मनाए जुटा का? अरे ससुर, देखा था मार खात में बर्थडे मनवावत है। अरे हमका का पता बाबू, हम सोची ऐसन बर्थडे होत है। नहीं तो है। अच्छा बाबू, हाँ। एक हम कहत ही, पैसा नहीं है, स्थिति देखते हुए काम करे चाहिए। हाँ। अगले साल मनाई ले धूमधाम से। कहती है नहीं, मेरा बर्थडे मनाओ, मेरा बर्थडे मनाओ। मनाना है मेरा बर्थडे। अरे चुप रहो भैया, चुप रहो। इतना मार खाए तब वो बर्थडे के चक्कर में पड़ी। अच्छा उठ। अरे रहे दे, रहे दे, रहे दे ससुर। अरे, अरे रहे दे, रहे दे ससुर, रहे दे। कस पगलान हा, कस पगलान हा, कस पगलान हा। पागल हो जा भौजी, उठा। बर्थडे मनावे चले। अरे बिटिया, गरीब तो है यही, काहे बरे हैरान यहाँ तू अड्डे बड्डे के चक्कर में? बिटिया, आपन परिस्थिति देख के तब काम करे चाहिए। देखत यहाँ ई अप्पर छप्पर अब ई बनाई बा, घर दुआर बन जाए बिटिया, तब हर चीज अच्छा लागत। यही में तू झोपड़ी में अड्डे बड्डे मनाबू तो निक लागे केहू का? जितना चादर रहे बिटिया, उतना पैर फैलावे चाही, अपन स्थिति बनाए ले, तब अड्डे बड्डे मनावे चाही। बाबूजी, फिर क्या होगा? कल मेरा है। फिर बर्थडे के चक्कर में पड़ी भाई। हरामजादी, तनु समझाए बिना समझ में आवल तोरे। एका ना, एका खाना एक टाइम जी देवा करा। एकर बर्थडे हर साल उहे मनावा करा बस। अच्छा, ते चुप रह बे, चुप रह, काहे ते खिसियात हा? भौजी के को ना क्या कहा, तुम कहा दिया बर्थडे मनावा। तोहका केकन के लगी बा, केकन के लगी बा? तोहका पता बा कितना मारे सो? भौजाई के तरफगिरी बहुत कर दे, केक मंगवाता है, बर्थडे करावता था तू। देखा था अपनी स्थिति, घर द्वार पहले बना ले, तब अड्डे बड्डे मना। अरे बाबू, यही समझे चाहिए ना। तो ए बिटिया, हे मुरा, हे मुरा। बिटिया, हिसाब से काम करे चाहे बिटिया, सब घर देख देख के भाल के चला, जैसे हमरे देहात में चलत बा, वहाँ हिसाब से काम करा बिटिया। नाही, ई घर उजरी अटे। नाही बिटिया, हाँ, पतोह हमार बहुत सही। फिर रोजी बिटिया, रोजी, रोजी, रोजी ई भैया। घर उजारई है यार। रोजी भैया, रोजी। एकरे चाहे खाए के रहा, चाहे ना रहा, चाहे संझा की एक रोटी मिले, चाहे ना मिले, बर्थडे जरूर मनावा जाए। अच्छा, हे बे चुप रहता हूँ। अब हमरे पतोह का अगर एक्कौ दूबी के सुटकुनी पड़ गई चुलबुल, तो ठीक होई ना, का जान ला तू। अब हमार पतोह ठीक ठाक से रही, आपन घर परिस्थिति सब बन जाए, घर द्वार बन जाए, ते इतना धूमधाम से मनाउब बर्थडे कि पूरा गांव देखी, गोपालापुर पूरा गांव देखी यार। एक्कौ घर ना छुटे पाई। एक्कौ घर ना छुटी, सबका न्योता दे बिटिया का हैरान जी दो पतोह। खाना केहू जी देहे, न्योता सबके देहे। अरे अबे कहे तो ना है, बर्थडे का हाथ दे। अरे अब तो तू सब बताए दे, दुल्हनिया समझाए दे। बाबू आगे चला थिन, पीछे चला। हाँ, तो ए बिटिया, अब ए तू शांत रहा, अपन परिस्थिति बनाए ले जे भैया हरे, तब हर चीज काम करे। वही तो एका समझावत है बाबू, अब बर्थडे ना होई, अब घर द्वार बन जाई, जब संपन्न हो जाए सब चीज, तोहार जन्मदिन मनावा जाई, ठीक है? पक्का ना? पक्का। पक्का, एकदम। ये डीजे ना आई, दू दू डीजे हम सारा देसियो बाजा ले आओ। निखिल डीजे लियाओ। हाँ। कैलाश डीजे लियाओ। तब तू नचबा ना बाबू। अरे हम ठुमका लगाउब ऐसे, ऐसे, समझे? ठीक है ना? अब जिदियाओ जी। अब माई बहनिया हरे से गलती मान ले कि एस जिन करा केहू जनी। हाँ, उम्र का है? उम्र को। देखते हुए काम करे। माई बहनिया हरेन, हम सबके अपने घर की स्थिति देख के हर काम करे चाहिए। जैसे हम करे, आप सब वैसे ना करिए। और जितना बड़ा चादर रहे चाहिए, उतना ही गोड़ फैलावे चाहिए, उससे ज्यादा ना है। अब भाई मार खाइन भैया ना, याद आएगी सब कुछ। इयो लगो। चुलबुल बेटवा, तू कुछ बोलबे? हाँ भैया, अरे हम सब भाई बहन से विनती करते ही, हाथ जोड़ के बारंबार निवेदन करते ही, मोबाइल सब केहू चलावत है, यह जमाने में सबके पास मोबाइल है। ये वीडियो जौन बनाए है, अगर वीडियो पसंद आवे तो आप सब वीडियो को लाइक ठोक के करा, और चैनल पर नया आया हुआ है आप सब तो चैनल के जरूर सब्सक्राइब करे भैया रे, और आपन आप सब प्यार दुलार हम सब पात्र के खूब देत रहा, ताकि हम सब आप सबके आशीर्वाद से आगे बढ़त रही। आप सबके बहुत बहुत धन्यवाद। और इतना बड़ा जौन घंटवा होत ना भैया हरा, इतना बड़ा, ओका ऐसे टनन, टनन, टनन हिलाए के टन से मार दे है। जौने, हाँ, जौने डिस्प्ले फूट जाए। नहीं, डिस्प्ले ना फूटे, वो उठवा ऐसे टन से हिलाई नहीं बचवा। क्या बोले आप, डिस्प्ले? अच्छा, अब भाई मार खाओ, शांत ना आवे, मारबो थमारा कानमा उचर जाए। तो भैया हरा, जवन गलती भई होई भैया हरा, कमेंट में लिख के बताई दे हम, तब हम सब जान पाउब कि हमसे कलाकारन से गलती भई बा, ओकर सुधारे के कोशिश करब। और एसके खन्ना कॉमेडी चैनल पे जाया यूट्यूब पे और देखे, और जे केहू नया आए हो भैया तो ओकर सब्सक्राइब कर ले जात जाया, तब आप सबके लिए नोटिफिकेशन पहुंच जावा करी, हमार से वीडियो धका धक देखा कर। हाँ भैया, चैनल को सब्सक्राइब करा और ओकरे बाद जो है बेल आइकन घंटी पे प्रेस कर दिया, ताकि जब भी नया वीडियो अपलोड होए नोटिफिकेशन तुरंत पहुंचे आप सब पास। आप सबको बहुत बहुत धन्यवाद।